पंडित जी, ए पंडित जी, हियाँ आओ यार, तू मारे एकदम हमार घर तबाह कर दियो, हद बनाई के, ओकरे बाद हियाँ बैठ के तू मंत्र पढ़त हो। यार आओ, यार आओ। का होइ गए सुपुट्टू, काहे इतना परेशान हो? पूजा पत्रिका के टाइम में तुहें देखा शांति से बात करे के चाही, काहे फेंकरत हो मोहरा खड़ा होइके हो? फेंकरी ना तब का करी पंडित जी, तू बताए रहा कि लड़कवा लड़किया का 36 में 35 गुण मिलत है। बियाह कैलन तोरे बतकही मइहाँ आए के हम, अब उ लड़किनी आए है, पहिले दिन से पैंट बुशर्ट और दुनिया के अंगरखा पहिर के घरा भरे में घूमत है, 24 घंटा वही मोबाइलिए में घुसरी रहत है, कुछ तिरनिया नाई करत, कुछ करती नाई घर कौनो कमवा। का बताई दी तुमसे हम, आखिर यही में कैसे गुजर बसर होई? बिल्कुल न होई। एक्कै ठो लड़का लइ गयो हमार, बिगड़ दियो हद बनाई के, हम तोरे ऊपर भरोसा कइके बियाह कैलियन। अब वो आए घरा मइहाँ तहिया से कुछ मने तुमसे हम का बताई दी, कुछ ही नाई करत, कुछ करहिक नाई तैयार है, खाली वही मोबाइल में घुसरी रहत है। अब दिना भर में चार दाई कपड़ा बदलत है, चार दफा। सोचो यहू मेर कहूँ भय गाँव गिराव में यही मेर कहूँ तू सुन्यो है पंडित जी? आए बताओ हमें। पंडित जी, हमहू के नाई गिनत, रत्ती बराबर, बिल्कुल भउवै नाई दियत, काव कही हम का। जाओ पंडित जी, बताओ, हमार बेदिहा पंडित होई के तुहें हमरे साथे कवन दुश्मनी रही? हमरे लड़का जिंदगी बर्बाद कर दियो तू। बताओ, अब हम कहाँ जाई बदलाई? यही मेर होत है कहूँ पंडित जी? सुपुट्टू, या साहब, बिना मतलब के बतकही ना करो। तू अपने लड़का के पूछो, हम लड़का से कुंडली मिलाएन हा, तुमसे थोड़ा मिलाएन हा नाश बनाई के, हैं? लड़का के 36 में 35 गुण मिलत रहा, तो जौनी मेर तोहार लड़कवा है, वह मेर ओका मेहरारू चाहत रहा, वही मेर हम बताएन गुण। अब तोहरे कुंडलिया से मिला के बियाह थोड़ा करे रहा लड़कवा के, बात बतुआत हो बिना मतलब। दूसरी बात ये है कि हमार काम बियाहे तक सीमित रहा, हमरे ऊपर कौनो लांछन तू धरे ना, ना ठीक खाई भर ना, एका बताई देत है। ठीक है, यस है कि लड़का के बियाह कियो, जवन मांगे, जस मांगे, तस तुहें धन संपदा मिला। ठीक है, और ओकरे बाद लड़का बियाह करके मेहरारू लेके आए घरे, मेहरारू लड़का के मन के है, वका हम जानित है। अब तोहरे हिसाब से चली कि ना चली, करी कि ना करी, एकर हमार कौनो गारंटी नहीं है। एकर साफ सुथरा बात तू जान लियो, जमाना बदल गया है, जमाना के हिसाब से बात करो सुपुट्टू, फर्जी बतकही ना किहो एकदम से। जाओ पहले अपने लड़का से मिलो, वसे पूछो, ठीक है? मतलब तोहरे कहा कि हमरे दुनो जने चला जाई, घर दुआर छोड़ के धर्मशाला में बस जाई, लड़का लड़की मौज करें। अरे पंडित जी, कम से कम एतना तो तुहें ध्यान रखे के रहा बियाहवा करे के पहले कि लड़की आई घर में, कम से कम हमरे दुनो परानी के दुइ रोटी खवाई बनाई, हाँ, कि उ दिना भर खाली मोबाइल पर हेलो हाय करी और हमरे दू जने बैठ के मोहारे पर यहाँ हुआँ कलबास करब, हाँ? ए सुपुट्टू, अति ना बतुआए हमरे मोहारे पर, ना अब्बे बात बगत जाई, ठीक है? हमरे पितकोप लाग गए तो मामला जाई गरमाए। तू केतना धन मांगे रहा बियाह में, हाँ? जब तू डेढ़ हाथ के जीभ फैला के मांगत रहो, तब तोहरे नाई एतना सुधि भय रहा कि लड़की चाहित है अपने मन माफिक, वो आवे हमें दू रोटी बनावे खवावे, हैं? तब तू दुनिया भर के अटरम बटरम रुपया पैसा गाड़ी घोड़ा तमाम मांगो, तब तोहरे नाई होश रहा कि हम एतना धन ले लियब तो लड़की आई तो राजशाही से बैठ के मौज करी, नौटंकी बतुआए हियाँ चला आया बिना मतलब के। तब तो हुआँ बैठ के लड़का अपन बेचे तैयार रहो तू। ओकरे बाद जब लड़की आए है तब तोहरे छींक आवत है बिना मतलब। या साहब, मोहारे पर से दफा हो जाओ, खोपड़ी ना खराब कियो हमार, नाई बात जाई बगत अब्बे। चलो हो, अब जौन करम में रहा तौन मिला, लइके झंखाओ अपन बैठ के जिंदगी भर, और करे का है, चलो यहाँ से।